मरद तुम्हारा खाना दे। दहेज ये लेके आई। लोग सिखाई के आई है। अरे, ये कह रहे हैं ना, ये भैंसिया उसिया देखा। दहेज लिए हैं। अच्छा, दहेज अपन रुपया अपने बाप के देंगे, हमें ना चाहिए। दहेज लिए। हमें काम चाहिए। हम एक लड़के दिए बाटू, का लेबू? हमार बेटा का, का, तोहर माई बाप देखे यार, तोहर बाप देखे यार, तोहर भाई देखे यार। टाइम कैसे चली आए, हाँ? समझे ये? तोहर बाप भाई देखे, तोहर बाप देखे, सब देखे, तोहर गाँव देश। अब बताओ यार, कमी करिए? गाँव देखे तो वही थुकुत दिए। हाँ? अरे, ऐसे झगड़ा कर जाए, बड़ी जग हँसाई हुई। जग हँसाई ना। सुनही जो ना हम रहाई ना दे, ऐसे ना रहाई दे। हाँ? पास पड़ोसी सुनी भैया, ताना मारे। और रोज की ड्रामा ना सुनाए, ठीक बा। अरे रोज चली जा, अपने नहीं रहा, हम यहीं रहा। अच्छा, हम चली जाए। हाँ, अब भाई, हमरे कुल बा, हमरे मिल गया, हमरे घर दुआर, हमरे जगह। हमार रह गए। हाँ? बाहर कुछ नहीं भी। अच्छा। जौन दई दी खाई ले, चुपचाप सोवा, जाए के ऊपर ही बाटे। जाऊ अपने घर हुई, जमाऊ अपन हकदारी। ये ना तोहार एक ही भाई बाटे, मैं नेवासा ना लेबे। ई रहा, कैसे रहबू? हमरे एकलौता भाई बे। हाँ, वैसे हमार बेटा हुई बे। हाँ, तो बेटा, वो हाँ, जवन कहबू तवन सुनत बा। सुनत है ये, ना सुनिए, छोड़ न देबे। जवन कहत हो तवन सुनत हो, पता न का कह देह बात। जादू कह दिए। हाँ, ये सब के आए हो, बेटवा अपना आइला, और पूरा घर दुआर ले हम जाई उठा लुक चूल्हा में। तो चली जा अपने नैहरे ना, तोरे भाई बाप नहीं हन का? नहीं, हम तोहरी के ना, इतना हम लोगन के जमाना में बहुत कुछ सिधाई रहा, तो को कपारे चढ़ के आए हम झोटा उपारे। झोटा हम नहीं पारत है, हम सहेलियन से कहा थे काम धाम कर ले, नौकरानी रखब, जो नौकरानी पैसे दे, वही तोहे दूर साड़ी दे दे, पहनी ओढ़ी अपन। अच्छा, हमें तोहर साड़ी कपड़ा ना चाही। जान ना चाही तो ऐसे रहबू का? हाँ, तोहर साड़ी कपड़ा ना चाही। मना कर दे, बाबू ना देंगे। अच्छा, का बाबू ना देंगे, बाबू ऐसे ना देंगे? कैसे देंगे? जब हाँ? देंगे देवे। तोहर जब चली तब ना? काहे ना चले? हाँ, तोहर तो चली तबे ना, ऐसे करबू? तोहरे चाल लाग, सब थुकई लाग तोहरे बेटवा, कैसे भेजे रहू? अच्छा, हमें ना थुका, तोहर तो कैसे पतोह लेके आई? नहीं, कब गहना चढ़ाऊ ना पैसे दिहू। हाँ? बोला जी। का लेबू? रोज का झंझट से मुँह जाता ही। अबे, ये ना, अपन देखा, हम ही चली जात है। उबियाई गए ही। उबियाई गए, हम ही चली जात है, ये नहीं लियाई के। देखा तो ऐसे झंझट जो है। कच्चा हिन करवाए बाटा। हाँ। ससुर हमारे इतना नगद बोलत ना, ये चर्चा चर्चा करके कपारे में चढ़ जात है। हाँ, कपारे चढ़ जात है। ये कुल सिखाए हैं। कुल सिखाए हैं तोहार माई बाप। अब बोला तोहार माई बाप सिखाए हैं कि जाओ इसे सास लड़ू, ननद से लड़ू, सास से लड़ू, ऐसे लड़ू, कुछ काम जिन करू, बैठे बैठे खाऊ। ज्यादा बोलबो, छोटी उपार लेबे। ओ देखा ले, इतनी बड़ी मन बढ़ावेन कर हो, देखा ले, झोटिया उपारत है, आवा उपारत है, देखी। कहा थे चली जाओ यहाँ से। हाँ। चाय वाय बना के लेके आवा। अब तोहर चाय में भौरा पियाई दे। भौरा पिए बाटे। हाँ? चाय पियाई दे। अपने घरे के भौरा पिए हो? हाँ, चाय पियाई नहीं। हमारे घरे चाय बनत है। हाँ। चाय पी जा।